हमरे घर मा सब अतरा छीछा लेदर, अतरा छीछा लेदर सब परा है कि देखत हो माय, या ई लटकत है, या ई लटकत है। अरे मन होए तवन लटके, हमसे मतलब नाई है। अब हम सज बज के तैयार बने तब हम धूर तब ना नहाई जाब। अतरा नाई इनके नौकरी हम। ब्याहे के पहिले कहा कहिहैं रानी बनाई, तके बनइहैं नौकरानी। तो अतरा हम नौकरानी ना बन पाइब आज। त्योहार दिने चलबे, हम धूरी ना नहाबे। तके जाने कहाँ, मैं कहूँ लुकान बैठ है, हमें लागत है या तो कहूँ लुकान बैठ है या कहूँ दोस्तन साथे अपने नांग गया है कि सोचत है कि ये सब कमवा कइ लिए, घर के साफ सफाई कइ लिए, तब हम आई, तब ई चिकनिया पहिया ना बैठी हो आए के, हमहू ना कुछ करे जाब, जाइत है हम सजी बजी बैठी रहब ऐसे। अब त्योहार है, तो त्योहार का का करी? अब झगड़ा करन नाई ठिकात है, धनतेरस आज है, तो अब झगड़ा वगैरह हम ना करब, लेकिन अब्बा अइहैं तो सफाई उन्हीं से करवाई, चाहे जहाँ लुकान हुइहैं, चाहे जब अइहैं, आज नाई तो काल करिहैं, नाई ना सफाई होई घर के, उ नीक छीछा लेदर परा रहे हो। अब आज कुछ ना करे जाब, कुछ ना करे जाब हम। भैया हो, अब हम लुकान बैठा रहबे, लुकाए जब हाँ अलसाहा बहुत हन, हमार मन नाई कहत है जो काम धंधा करे के हाँ, समझो तनिको अतना मन नाई कहत है हमार करे के हाँ। और मेहरारू हमार हेरते ही हमें कि घर के पूरा काम यहीं से करइबे, और हम लुकाए जाबे, वही हेरे, हेरा करे हमें, आज पइहैं ना वह हमें, और हम करब ना काम, रहे लुकाए, वही हेरते ही चारी ओर, वही सोचत ही कहूँ गायब हैं, और टहरे यहाँ है, और हम यही घरे में रहबे, और वही जानी न पइहैं। संझक निकरबे जब कुल सफाई उफाई कइ लिया है सब। आज चाहे खाब पियब, चाहे ना खाब पियब, मने लुकान नहाब, काम तो ना करबे तनको। आज देखी थन, हम लाए हैं लुकाए अब भैया, देखा करो, अब हेरते हुई हम लुकाए गए भैया। अभी ठीक है, ये जगह हमें ठीक है हमरे लिए, कि यह लुकान बैठ रहबे ऐसे। ये कहाँ गए आज आखिर ये? हमरे कुछ समझ में ना आया था, कहाँ गए ये? इनका एक्को हितौ ना आए हैं बलावे बलावे आज, कि एक्को हित आए हुए। रोज कुल सुबेरे सुबेरे पहुँच जात रहे, आए कहे, "चलो यार, चलो यार, तनी हियाँ चलो, तनी हुआँ चलो।" आखिर कहाँ चला गए हैं? अब आज घर के सफाई कराइब तो नहीं कराइब, हमहू असिले कहेन। ये असिल कहें कि जो लुकान है तो हमहू असिले कहेन कि इनका हेर के सफाई करवाइब जरूर हम। ना ऐसा सब परा रही। अभी हम तैयार होइके तक हम सफाई ना करे जाब। आज तो हम धनतेरस दिने नौकर इनके ना बनाब, आज इनका नौकर हम बनाइब। कहूँ आवत ही। मन होए तो हाँ जाए, जाए थे हमहू आराम से जाए थे, वल्ली जाबे, हम्मे कौनो गुन्ना नहीं है। हाँ, जाए थे आराम से हमहू, या लाग है मच्छरदानी, और आराम से जाए थे वल्लबे। काहे से कि तौन अब कुछ नाई, अब हम जाइत है आराम से वल्लम। अब वल्ली कहिया अपन आराम से ऐसे रहबे, कुछ ना करे ना धरा एक, अपन अइहैं अब्बे करी। आय? कहूँ जैसा आवाज आवा है कुछ। आवाज आवत है कि हमरे कनवा में वैसा शंका लागत है, बोलत है आवाजिया, जैसे कोई खोखा है लागत है हमरे मर देखत। अरे दादा, अरे दादा, नीचे कुकुर तो नाहीं है? कुछ गोड़वा में लागत है हमरे। अरे याका हैया पकड़ा ही कुकुरौ हिलिया आवत है घरा में। यहाँ जब पल्ला खुला रही तो कुकुर सरतिया का कही भगवान, कुकुर तो दुनिया में अतरा छीछा लेदर होइ गया, अतरा छीछा लेदर होइ गया कि इनके तो बड़ा बढ़ंती है कुकुरन की यार। एक एक का करें, एक एक साथ में है 12-12 ठो होत हैं कुकुर। तो अब मनई से ज्यादा तो कुकुर होइ गए अब दुनिया में। यहाँ का कही अब हम, का कही, लाव डंडा कौनो तक का भगाई हम कुकुरा कहीं। हाँ नहीं दादा, जब कहूँ लगाए दिहिस दाँत तो वहाँ हमें सुई लगवावे के पड़ी। उठाई डंडा, एका कुकुरा के हम कोची त मारी तब ना है भाई जानवर के, हाँ, लेकिन तनी कोचब काचब तब्बे उ भागी। ये ऐसा जस तनिक फुर्सत पाई तस कुकुरन बिलारन से हैया परे और जीवा हमारा तान है कि वल्लंग नहीं मिलता। दूर, दूर, निकल रे। हाँ, कटाई के नहीं। हाँ? ये तू ही है? निकसो, निकसो, बाहर निकसो, बाहर निकसो। तू का हैया पकड़, तू का कुकुर जानी कहाँ हम लठिया कस के ना कोद दिया ना, नहीं भाई, मुँह में घुस जात तोहरे अब। हमने कोद दिया। निकलो, निकलो, ऐसे निकलो। खोस देत मुँह में तोहरे तब्बा निकल रहा है। यहाँ निकसो बताई। निकसो, निकल। करबे, जाओ। अरे हम जो गलती से थी, आज धनतेरस रहा, मारा नाहीं चाहित है कि मैं जागि जाई तिउहरवा। और जो गलती से लठिया से धक्का कोस तो मुँह में सीधे घुस जात हो रे भाई। जानियो ना पाइत कि तुहिन मारे था और लठिया से खोदे घुस जात रे मुँह में, हाँ। सीधे सरसर सरसर घुसा चला जात मुँह में, हाँ। हम सोचे चुप्पा लुका ना पाए, तो हम तो देख ना पाए। तू चुपचाप जाओ, वह झाड़ू हम बांध के लाठी में धई दिहन है। वह धरा है कोने के घर में खड़ा है दुआरे पे, हाँ। और चुपचाप चले जाओ, अपन इज्जतिया संभालत हो तो। और जाए कहीं है, लाठी उठाई लेवा का, झाड़ू बांध धयान है हम, तोका नाई बांधे के है, हम बांध धयान है नीक से। हम जाने थे तू सुबेर से लुकान लुकान घूमत हवाए, खाली काम करे कत्ती। जाओ, अतरा अलसिया तू हो। तुहसे अब का कही, तुहसे तो हम तंग आइ गए तुहसे। सुनो बताई, एक धरो जा तो बताई। बाहर आई। नहीं लगाओ ना। ये जी आई। एक काम करो। एका सब जतरा अरगनी है, ये सब माल, छीछा लेदर सब परा है, लटकत पटकत है। एका सब पूरा अरगनी गिराए गई, हाँ। सबसे पहले मच्छरदानी खोलो। मच्छरदानी ले जाओ, निरमा में भियाई दियो। ई सब हम नौकर होई? जाने 1.5 साल तू का कर दू? ये ऊंच आवाज कहे तो निक से लाग। कदो गलती होइगा? काहे गलती होइगा? हम ना करबे, जाओ। करे जाए तू का कि हमें करे चाही? त्योहार दिने है, आज धनतेरस, तू हमसे जबान लड़ाइबा, वो तो साल भर तक तुमसे से जबान लड़ाइबा हो। हैं? साल भर से तू जबान लड़ाइबे हमसे। हम ले जा, पंखा बेचे बे। ये 1.5 साल होइगा मच्छरदानी लागे इसे। ये गंधात है, नरक घत। यहका 1.5 साल से ऐसे लागे, यहका जाओ निरमा में धो ओकरो। आई जतना कथरी गुदरी सब धरा है, यहका जाओ छांट छांट बहाई दो, घाम बहुत तेज है, चटक है। हम ना जाबे। और यहका सब अस्त व्यस्त जौन परा है, सारा छीछा लेदर, यहका सब यहाँ से हम ना जाबे। ये कहाँ लिहा जात हो तू? फालतू के माँ काहे करत ये तो बेचन के आए था ना। हाय रे हमार बाप, मनई धनतेरस में अपने खरीद का सामान बाहर से लाओ तो बेचे जाता। जो तुहकू को कही हम तुहका का कही, धनतेरस जागी का तोहार। तो धनतेरस जागी का। तो धनतेरस जागी का। का कही तुहका हम।